अम्मा हमार साड़ी भेजे हई हमरे बूढ़ा खातिर। अब हमरे ई नाई समझ में आवत बाटे कि हम अपने बूढ़ा का दियई कौन सा सड़िया कि उन्हें पसंद आई जाए। ललका वाला सड़िया तो कब्बो बूढ़ा पहिनिहे ना, एतना गढ़ू बाय। अब पूरा जरी वरी कढ़ाई बाटे, उ प्लेने साड़ी पहिनत ही। हऊ नीलका, उ तो नेटका हुए, उ तो बिल्कुल्ले ना पहिनिहे। इहे वाला समझ में आवत है, लेकिन पता नहीं बूढ़ा का पसंद आई कि नाई आई। रे मलकिन, ई कुल का पसार के बैठी हिउ? आई गयो सैया, बहुत अच्छा किया, बहुत अच्छे टाइम पे आई गयो। हम बहुत कंफ्यूज है, हमार कंफ्यूज दूर कराओ। अरे मटकी, वका कंफ्यूज नहीं, कंफ्यूज, कंफ्यूज कहाथिन। ना समझ गयो ना, और हमें केहू समझाए जरूरत नाई बाटे। ये कुल अम्मा हमार बर्थडे में हमरे साड़ी भेजे रही, हमें और बूढ़ा खातिर, तो हम सोचत हई कौन सा बूढ़ा का दिए कि वन्हे अच्छा लागे। तनी अपने बताई देते, अपने माई पसंद का कौन साड़ी दिए। कौन सा बताई तुहे हम? मटकी, जौन तोरे ये हथवा में बाटे ना, इहे अम्मा के दई दे, काहे कि सादा सिंपल भी बाटे और हल्का भी बाटे ओकरे लायक, तो ई अच्छा लागी अम्मा के ऊपर। कुल भरा भरा बाटे तो कुल अम्मा पहिनी नाई। ये वाला सड़िया ना कहत है? हाँ, हाँ, इहे। ये हमहू समझ में आवत बाटे। तो ठीक है, ये चलित है, बूढ़ा का दे दीत है कि अम्मा हमार भेजाए रही। हाँ, हाँ, मोटकी ले जा दया, ओकरे बाद आओ हमें खाना परस दे, खाई ली। ठीक है सैया, जाई दे आई पहले। अम्मा, अम्मा हो। अच्छा, अम्मा सूती ही तब ना आवाज देत ही। अम्मा, अम्मा हो। आओ मटका, का महान बाटी अम्मा की आयु? सुते बैठे देबू कि नहीं? हे अम्मा, तनी उठ के बैठती हूँ, काम रहा, सुन ले हमार कमवा, ओकरे बाद भले सोए जायू। कौन काम बा मटका? बोला जल्दी से, हमरे नींद आवत है। हे अम्मा, ओही दिना हमार बर्थडे रहा ना, तो अम्मा हमार साड़ी भेजे रही, हमरे खातिर भी और तोहरे खातिर। तो अम्मा, ये आप सड़िया ले लो, आपके लायक है और पहिनहू लायक बाटे, तो ये आप ले लो। अच्छा, तार माई भेजे रही हमरे खातिर साड़ी? हाँ अम्मा, हमहू खरती भेजे रही और आपो खरती भेजे रही। ले, ले जाओ अपन साड़ी। लगता ये साड़ी हमें लइका आही दियावे, अपना नीक नीक छाँट ली, लगता हमें लाई, यो नहीं चाहिए हमें। ले जा तू पहिना अपने माई क दिहल साड़ी। अम्मा, ऐसन कौनो बात नाई बाटे, हम छाँट वाट के नाई लायन है, हम तो अपने जान नीक लइका आयन है। अम्मा, बहुत अच्छा साड़ी बाटे तोहरे लायक, पहिन डारो ना, इतने खुशी से हमार अम्मा दिए ही। आज जाने तब खटिया उठाए मुड़ा पटक दे तोहरे मटकना, हमरे पीछे ना लपटियाओ, हमें नाई पहिने के बाटे, जा पहिना अपने माई दिहल साड़ी, हमें नाई पहिने के बोले, जहाँ से हटा हमरे आँखी सामने से हटा। का बे माई, काहे चिल्लात है इतना? ए बेटवा, तहन मेहरी बड़ी हुसियार है, छुटल छाटल साड़ी लाए के हम्मे दिया त बाटी, कहती हमार माई दिही है, हले पहिन लियो, बहुत नैहर के नाम करत ही है मटकाओ। नीक नीक अपना धइली है, आ जौन इन्हें नाई पसंद बाटे खराब का, हम्मे लाए के चपकावत ही। अम्मा, ऐसन कौनो बात नाई है, छुटल छाटल साड़ी नाई लाए बाटी हमार मलकिनिया दियावे का है। वो हमहू देखाई से कि बताई दो कौन सा दियाई, तो हम उहे पसंद किया ना कि अम्मा कुमरा ई अच्छा लागी, तो अम्मा ले लेना। सही में ओकर महतरिया भेजी से, कोनो नाव निहरे के लिए नाई बोलत बाय। अधिक गाड़ू दहजरू पूते, मेहरी वाली करत बाटे, मेहरी तोर से बोलत है, भाग जा दूनो परानी, नहीं तब उठा खटिया तोरे दूनो जन के मुड़े पटक देब। चला यहाँ से हमरे आँखी सामने से। ए अम्मा, पहिन लियो ना, बहुत प्यार से लइका आए ना अम्मा, ले लियो। आ ना एकर तुम्हें पसंद बाटे तो दुई ठो और बाटे, वो महा मिसी ले लियो, तू ही पसंद कई के ले लियो अम्मा, चलाओ। एक बार बोले पे समझ में नाई आवत है तोहरे लोग का। आय मटकना, कहा थी ना चली जाए यहाँ से, हमें नाई पहिने बा तोरे माई के दिहल साड़ी न तोर दिहल, भाग यहाँ से। रहे दे रे मलकिनिया, रहे दे, अम्मा के नाई पहिने के बाटे, ले चल, ले चल ते पहिन डारे। ले जा अपने मलकिनिया के पहिनाओ, इतनी चुई नाई है, सलाह धला साड़ी हमें चिपकावत बाटी, हम पहिन लिया भाई, ले जा। जब कुछ सोची ले कि अब बूढ़ा खुश हो गई है, लेकिन ओकर उल्टा हो जात है, उल्टा। हम का ऐसन करी कि बूढ़ा खुश हो जाए? कुछ ना कर मटकी, आ चल हमें पहले खाना दे, हम खाई, हमार दिमाग चलाए, ओकरे बाद बताई था का करे के बाय। ई उमर में हम सहादा बाली, हमरे मोटका भैंसिया से पतुआ हैं, उनका नाई सूझत है कि लाओ बाल बाल के गाय गोरू के चलाए देई, नाई सूझी, हम ही करब तब्बे होई। अम्मा, ए अम्मा, ई का करत हियो? देखात नाई बाटे का मटका का करीत है? अरे अम्मा, छोड़ा, हमरे रहत तू ई कुल करबू, हम हई ना, छोड़ा, हम करीत है, छोड़ा। रउआ घर ही बाटे ना तो देखावा करत बाटी मटकाऊ कि हम कुल कमवा करीत है, हैं? अम्मा, ऐसन कौनो बात नाई बाटे, हम देखावा नाई करीत है, छोड़ा, हम करीत है अम्मा। आ ई उमर में तू काम वाम ना करा करो, खाली बैठ के खाओ और हुकुम लगाओ कि ई बनाओ, ऊ बनाओ हमसे। ए मटकाओ, जितना तार दिमागवा चलत बा ना, कुल जानी थे, जौने स्कूल में तू पढ़त हियो ना, हम पढ़ वढ़ के निकल चुकी है, पास होई गई, पास। कान का अम्मा तू हमेशा बोलेलू, हमरे तो कुछ समझी में नाई आवत है। हटाओ, हटाओ, हम ला काटी थे। हटाओ अम्मा, हटाओ। काटो, जब आई गए है तो ले काटो, हम जाई थे। जा अम्मा, हम बाल लेबा, जा। कान काहे अम्मा हमार हमेशा हमरे ऊपर बिखौदी रहत ही, कुछ समझी में नाई आवत है। हम केतनो कोशिश करीला कि हमसे खुश रहें, खुश रहें, लेकिन खुश नहीं रहती। का हम उनके बिगाड़े हई? ए अम्मा, का महान हूँ अम्मा का? ला अम्मा, ला, ये राई तेल गरमाए के लेके आई। ला, गोड़वा हथवा कुल मीज दी, पिरात हुई तहार। गरमाए के लाए हूँ कि खौलाए के लाए हूँ? हमारा थोड़ा जरावे तो नहीं लाए हूँ। अरे नाही अम्मा, ऐसे गुमतुम गरम किए है। खौलाए के काहे जराई, हमार दुश्मन हो का? कौन पता मटकाओ? ए अम्मा, हमार तो दुश्मन नहीं, हमार महतारी हो, महतारी हमार सास। ला सार दिया गोड़वा हथवा। अरे तनी धीरे, तोहरे खान हथिया नंदन नाई है, पकड़ के ऐंठत बाटू दादा हमार गोड़वा। हाँ, ठीक है, ठीक है, धीरे धीरे करित है। राई तेल लगाए से ना अम्मा, तनी आराम मिलत है। तो हम कहन ला सार दिए अम्मा का। अम्मा हो, तू काम वाम ना करा करा कुछ, जौन भी काम हुए हमें बोल दिया करा, हम काम वाम कर दिया बे, ठीक है? हाँ, बड़ी लायकदार है ये, तू कुल ढकेल देबू, हमें कुछ करे के नाई पड़ी। अम्मा काहे नाई करबे? अगर है तो ज्यादा बना मी जाओ, आए बाटू मस्का पानी लगाओ, कुछ चाही का तुहैं? नाही अम्मा, कुछ नाई चाही, मने हमें कुछ चाही तब बता, हम सेवा पानी करब। तुम पता मटकाओ, आए बाटू तेल लगाई के हमार धन दौलत अपने नावे तो नाई करावे। हे अम्मा, हमार परिवार ही सबसे बड़ा हमार धन दौलत है, हमें और कोनो धन दौलत नाई चाही, बस तहार खाली प्यार चाही, प्यार। और यार तनी मुड़ो धई दी तेलवा। बस मटकना, नहीं तो मुड़िया दबा दबा तुम्हारे गटैया दबाई जाओ। चलो रह जाओ, सुते जाओ, हमें अब आराम करे जाओ, हटो जाओ। ठीक है अम्मा, आराम करो। ए मलकिनिया, मोटकी। का भा, का बुलावत है? मलकिन, ये समोसा लाया ही, ले जाओ खाई लियो, और खाना का बनैबू? अच्छा समोसा लाए हो, अम्मू का जानी कहाँ गए हैं, औती हुआ खाई लेती, हमहू दे देती तो खाई लेतन। अरे तो मोटकी ते खाई ले तोका खाए के बाय, अम्मा जहाँ गए बा अब्बा आई तब ओका दई दिहे निकाल के। नाई नाई झिनकू के बप्पा, ओन्ने उनके हाथे में दिया बाय, वह खाई हैं और हमहू के दिहे तब हम खाबे, हम पहले काहे खाई लेई? ठीक बाटे, तोका जैसे समझ में आवे ते कर। खनवा का बनैबे? मैं तो अम्मा का गोरत है, कान कहाँ गए हैं, पूछ लेतन काव बनाई, काव खइहे, काव नाई, उही हिसाब से चूल्हा वाला बार देतन सौकिया रहे। काम करना मलकिनिया, आज हमरे मन के बनाई दे, उ बनाई दे, काव कहाथिन, दाल भात और आलू और परवर और बैगन वैगन का कलौजी खूब चटक का मस्त का बनाई दे। बा कलौजी लौजी बनाई दिया भाई, खाए तहार मन कहत बा, लेकिन एक बार अम्मो से पूछ ली उनके का मन कहत है, उन्हों जौन कहिए तो वो बनाई दिया। पानी दाना मिली, प्यास लाग बाटे। हाँ, हाँ, अम्मा काहे नहीं मिली? हैया लाई हिन तार बेटवा समोसा, हले अम्मा अपनो खाई लियो, आ हमहू के दे दो खाई ले और पानी पी लियो। तो मेहरारू खाई लियो, ओकरे बाद जूठ कूठ हमें दिया तो बाटू मटका। नाही अम्मा नाही, अबहिन हम अक्को नाही खाई, वनहु नाही खाई ने। ये अबहिन लौटे आइन, आ तुहा गोरत है कि कहाँ गई अम्मा आवे, अपनो खाई ले हमहू दे दिया। अम्मा अबहिन आवत है हम लइके, हम ओका बल्कि कहबो किए न ते खाई ले, अम्मा आई हैं त अम्मा के दे दिए, तो कहती नाही, अम्मा आवे, वनहु खाई ले, हमहू दे दिए, तब हम खाब। अरे मेहर कुट्टऊ, नदिया गाड़ू, तू तो मेहरी वाली करबे करबा ना। खाई लिया वो दोनों परानी, ओकरे बाद बचा खुचा हमें दिया था बाटे, खाई ले बचा बाऊ, हमें नहीं खाए के बाटे। मैं देखा तीन तो समोसा पकड़ावत ही मटकाऊ, नहीं तो कुल बैठ के चाप लिए होती। आई गन देख ली ना, ही नाते दिया था बाटी, हलो खाई लियो, बड़ी नीक बनी ही। ऐसन हम काव करीला जैसे बूढ़ा हमेशा गुस्सा होई जाती, हैं? हम सोची रहे कि बूढ़ा खुश रहे, खुश रहे, लेकिन वो खुश होबे नहीं करती। बताओ हम काव करी? अच्छा मोटकी परेशान ना हो, अम्मा खाली देखावे ली कि गुस्सा है, गुस्सा करीत है, लेकिन तोका बहुत मोहाली रे मोटकी। पता नहीं, हमें तो नहीं लागत है, जब हम कुछ करी थे तो उन्होंने बुरा लागत है, तो बुरा लागत है। अच्छा ठीक बाटे, उ कुल छोड़, जा कहत रहे ना कि पूछे के बा कि काव बनाओ बा काव नहीं, पूछ लेबे के जने खुश होई जा, जा। ठीक है, जाई थे। ए अम्मा, काव खाबू? काव मन कहत बा तहार खाए के? बताए दो तो जाई बनाई ली। फिर तू आई गई मटका हमार दिमाग खराब करे, तोका हम कहे है ना कि ते हमरे सामने ना पड़ा कर, जा हुई जौन मन कहे तौन बनाओ और खाओ। झूठ कूट समोसा खाए के हमें खियावत रही, आए बाटी देखावा करे पूछे, का बनाई का नहीं, जा हुई बनाओ खाओ। हे अम्मा तहार कसम, उहे लैले रही समोसा, हम अगोरत रहन कि अम्मा आवे, तब हमें दिया हम खाई और नहु खाए। तहार कसम अम्मा, हम नाई खा रहे एको समोसा। तहार कसम तो खाबे करबू मटका, चाहते बाटी कि बुढ़िया मरी जाए, हमार राज में राज हो जाए, केहू बोले डांटे वाला ना रहे, ये तू चाहती हो ना? नाही हमारे अम्मा, हमारे तहार दुश्मन। नाही अम्मा, हम कब्बो सपने में नाही सोचतन कि तुहा कुछ होए। अम्मा हो, ऐसन कुछ नाही बाटे। हे अम्मा, बताए दो का बनाई खनवा, खनवा बताए दो का बनाई। अबे नरा मोटकी, जाए के जौन मन कहे तौन बनाओ खाओ, हमें नाही खाए बाटे तोरे हाथ के। अब हम अपने छोटके बेटवा गौना लेके आई, पतुआ हमार आई छोटकी, तो वही खाते हम खाब, तोरे हाथे नाही खाब, ते जा। अरे अम्मा बताई दियो ना, बताई दे, खूब रचिके बनाई, खूब रचिके, कोनो शिकायत के मौका नाही देब अम्मा, बताओ ना। ऐसा नाही मनबू मटकाओ, नाही मनबू, उठाई का डंडा पीट दी तुहे कि तोर झोंटवा उखाड़ ली हम, तब जाबू यहाँ से। जाई थे। मटकाओ, आई ही खाना पूछे। चला दुल्हन, चला धीरे धीरे। अब हमार छोट दुल्हन आई गए, अब हम जी जाब जी। हाँ, बनाई, खियाई, हमार सेवा पानी करी। अब 1 साल के बजाय हम 2 साल, 4 साल जियब। अम्मा, भौजी बोलाई ले, भौजियो बोलाई ले, लेके चलें दुल्हनिया के हमारे पकड़ के। चुप रह बेटा, ओकर मोटकी का साया पड़े दिया हम एकरे ऊपर, बिगाड़ दी बिगाड़। नहीं, ओकरा जरूरी बाटे, हम ले चली था ना। ए दुल्हनिया आई गए, लाओ परछो से ले आई। मटका दूरे, दूरे खड़ी हो, दूरे। हमें छोटकी पतोहे का तार परछाई नहीं पड़े दिया हम। हटो वहाँ से, हटो। हम परछो के ले ले अंदर। तू जाओ अंदर, अपन काम करो, हटो। अरे अम्मा, ऐसे काहे बोलत बाटू? कोनो हम आजिन बाजिन है का, हमार साया नहीं पड़े दियाबू? अरे हम जेठान हुई, जेठान होकर, त हमहू त कोनो फर्ज बाटे, परछो के अंदर लेवे दे हमहू का। समझ में नहीं आवत बाटे का हो मटका तू है, हैं? कहा थी ना कि तोहर साया नहीं हम पड़े दे छोटकी पतोहे के ऊपर, नहीं तो इहो बिगड़ जाई, तोहरे खान हो जाई। हटो वहाँ से, कहा थी, हटो सामने से। ठीक बा अम्मा, जैसन तहार मर्जी। चलो नहाए धोए के फ्रेश होई गए, अब छोटकी पतोहिया से अपने मंगाई खाना, ओकरे हाथ के खाई खाना, अब तृप्त होई जाई हम। चलो तनी अच्छी हमार देवरान आए बाटी। हाँ, अगर वो घर में काम करी कुछ समेटे रही तो हम बाहर वक्त समेट लिया भाई, दोनों मिली मिलके अच्छे से रहबे और करबे काम। ए दुलहिन, छोटकी दुलहिन रानी, ए रनियवा। केतना नीक लागत बाटे बूढ़ा कातिन छोटकी दुलहिन रानी, केतना नीक लागत बा दुलहिन दुलहिन करथिन। हाँ। छोटकी दुलहिन रानी, अरे ये हमार रनियवा, खाना वाना ले आओ, खाई लेई। ये रानी, छोटकी। काहे नहीं छोटकी सुनत बाटी, लागत है सोवई गे का। ए छोटकी दुलहिन रानी, दुलहिन, अरे खाना ले आओ, परस के खाई ली। छोटकी जानो सूती उती बा का, जौन इतना बूढ़ा बुलावत ही नाई सुनत ही। हाँ, हमें लागत बा बूढ़ा कस के भुखानी। ला हमही दे दी लाई के परस के खाई ले। हाँ, वो आराम करत बाटे, नाई सुनत ही तो। छोटकी दुलहिन रानी, अरे अम्मा हम ले आएन खनवा, लियो खाई लियो। लियो अम्मा, लियो, लियो पकड़ो खाई लियो। मोटका, तू से कहे ना कि हमें परस के खाना दियो, हम तो छोटकी से कहत रहे ना, कहाँ के छोटकी, उ हमें परस के दी खाए का, हम ओकरे हाथ के खाब, तोरे हाथ के नाई रे मोटकी। अरे अम्मा भूख लाग बा तो खाई लियो ना, का छोटकी का बड़की, हमहू तो तहार पतोहिया हुई। अरे के जने उ सूती हुए, उहे सोच के हम परस के ले आएन, तो खाई लियो ना। भूखे मर जाब रे मोटकी, लेकिन तोरे हाथ के खाब नाई। हाँ, हम छोटकी के हाथ के खाब। कहाँ बाटी, हम जाई थे देखी थे कहाँ बाटी छोटकी। हमें परस के दिए, तब हम खाब, नहीं तो नाई खाब। ना बोलाओ, ना बोलाओ, तब आए के हमरे सामने खड़ी हो जइहैं, गौड़ी लाके जैसा, मोटका धराओ। छोटकी के शकल नहीं हम देखे चाहित है। खाना लेके आई, इनके हाथ के हम खाना खाब आए। ओ सही में हमार छोटकी दुलहिन रानी सूतत बाटी। लाओ जगाई दी, कह दी कि दे दिया खाई लियाई हम, ओकरे बाद आज सोई जाए। ए छोटकी दुलहिन रानी, रानी। का हो बूढ़ा, का इतना जोर जोर से चिल्लात बाटू? मने सूते बैठे देबू कि नाई सूते बैठे देबू? अरे दुलहिन, काहे नहीं सूते बैठे देब, सूते बैठो। या दुलहिन, जातू तनी परस के खाना दे देतू, खाई लेतन, बहुत तेज से भूख लाग बा। अपना नहीं परस के खा पावत बाटू बूढ़ा, भगवान तू तो हाथ गोड़ दिए बाटिन, जैसे लागत बाटे नौकरानी हम आही इनके गुलामी करी चल के, खाना परस के दिए इनके, कुल काम करी, हम ना करबे अरबे, जा कोई परस के खाई लियो। अरे दादा रे दादा, ई कौन मेर बोलत बाटी? लागत है दुलहिनिया के नींद नाई पूरा भय बाटे, इही नाते ऐसे बोलत बाटी। हाँ, ये बतिया बाटे, नहीं तो हमारी छोटकी दुलहिन रानी बहुत नीक ही। दुलहिन हम खुदे निकाल के परस के खाई लेबै। भगवान हम दिया इन हाथ गोड़, सही कहत बाटी। सो जा तू, सो जा, आराम करो, आराम करो दुलहिन, आराम करो, केउ नहीं तुम्हें डिस्टर्ब करी। कोशिश भी ना कियो हमें डिस्टर्ब करे का। चली जा यहाँ से बूढ़ा। ये माई, ये माई, इतना शेरनी खान चबुआत बाटी जैसे अब हमें कच्चे खाई ले दादा। हाय रे दादा रे दादा। बुढ़ांचाओ, खाना खाए बा हमें आई गई जगावे, इतनी अच्छा हमें नींद आए रहा। इनके गुलामी करे आए हैं हमार दादा, इतना दहेज दे के हमें विदा किए हैं। चलो बोझा बोझा कुल सरसों कटवाई के यहाँ पे गजाई दिया है मनई लगवाई के। अब फिर मनई लगवाई एका कुल ढवाई के घरे ले चली। चली दादा अब घरे, खड़े खड़े हमार गोड़ पिराए लाग, तबियत भी आज हमार ठीक नाई लागत बाटे। चली अपने छोटकी दुलहिन रानी से कह दी कि तेल लगाई के तनी भर हमार मालिश कई दिए। हाँ, हाँ, छोटकी दुलहिन हमार तनी सार मीज दिहैं तो हम सोए जाब कुछ देर के लिए ना, तो हमें आराम मिल जाई। हाँ, अब चली घरे। हो लागता कदी दीवाना हो फोटो के चुमेले रोजाना हो। मान लेले बिया हमके पति, अरे मान लेले बिया हमके पति, पगली दिखावे अपन मति, पगली दिखावे अपन मति। या छोटकी दुलहिन रानी, रानी। बुढ़ंचो कहाँ से एक टपक पड़ी? आओ, हमें नहीं कोनो फर्क पड़त है। हम जौन बनावत है, जौन करत ही, उ करब। पगली देखावे अपन मति। अरे ए छोटकी दुलहिनिया रनियावा, केतना तोका बोलाई थे, आवाज तो देवे के चाही। ई का रीला बनावत बाटिउ? अब बोली, का आवाज दी तुहैं? जब देखो तब छोटकी दुलहिन रानी, छोटकी दुलहिन रानी किए रहतिउ। हमें एक ठो घर में तुहैं देखाई पड़ी थे का? हैं? का हुआ तू जौन हरदम बोलावत रहतिउ? ए छोटकी दुलहिन, तनी खेतवा में काम ज्यादा पड़ गया रहा ना, तो तबियतवा तनी खराब लागत बा। तनी तेल लगाई के ना गोड़वा हथवा सार ना देती, हमार आराम मिल जात ना, तो 2 घंटा सोए जातन। गोड़वा हथवा नाई बूढ़ा, बतारम गटैया में मोड़ दे बब्बाई। अब हम निपुर जाबू अब्बाई, समझियो? आई बड़ी बुढ़ंचा गोड़ हाथ सरुआए वाली, जैसे इनका नौकरानी इनका दादा का हुई, इनका गोड़ हाथ सारी। चली जाए यहाँ से बुढ़ंचा ना, ढकेल के चली जाबू अब्बाई। हाँ, आए बाटी नौकरानी बनाई का हमें लाई नौकरानी। अरे दुलहिन, सास ससुर के सेवा पानी करे के चाही, ऐसा नाई बोले के चाही। ना हमें सिखाओ ना, समझी कि नाई बुढ़ंचा? काफी ना चली जाए ऐसा ना तो भड़किया देबा बा तू हम। हाँ, अंगरी पे हमें नचावे चाहत बाटी, हम नाचे वाली मिसी नाई है, जौन तू कहबू तौन नाई होई। ये सोचत बाटी कि जहाँ हम खड़ियाई तहाँ खड़ी रही, तो मानी कि हम मेहरारू नाई होई, समझियो? समझ में आई गए, आई गए समझ में दुलहिन। तुसे निक त हमार बड़किए बाटी, केतना ओका हम बोलत ही, केतना हम डांटीला, केतना बुरा भला कह दीथे, लेकिन ओकर मुँह नाई थकत है अम्मा अम्मा कहत। हाँ, हमरे पीछे पीछे लाग रहा थी। एक ठो ये भतार काटो हई, हमें ढकेलक कहत ही, नौकरानी बनक कहत ही, जो हम तनी भर न कोनो काम मरुआए दीथे तब। और का कहत बाटी बूढ़ा, रीली रीला बनावत ही, हम इहे बनाइब और इहे करब, समझू कि नाई? आ ज्यादा टिपिर टिपिर करबू ना, त मुँह फोड़ देब तहार हम। अरे माई रे माई, अरे दादा रे दादा, तूर दीस हमार कमरिया के रीढ़िया के हड्डिया रे दादा। अरे दादा रे दादा, ई का होत बाटे? ए छोटकी, का करत बाटे ते? अरे बूढ़े के ऊपर ते लात धई के खड़ी है रे। टमाटर का, अबहिन त बूढ़े के ऊपर लात धरे ही। ज्यादा चिपिर चिपिर करबू ना, तब तू की ये बलटाई देबा बाई। अब मार के वलार अरे झिनकुआ, अरे देख तोर मेहररुआ पगलाइ गे बाटी, एका संभार, लइ जा एका पागल वागल खाने में भर्ती कर दवाखाना में, लइ जा। ना बिगाड़ू, तू पागल खाने दवाखाना में चला जाओ, भर्ती होइ जाओ। अरे ए मलकिनिया, ई ते हमरे माई के मारत है रे, ए। घरा भर के मिलके मारब। तोर माई पगलाइ गे बाटी, पगलाइ। जब देखो तब हमें छोटकी दुलहिनिया, छोटकी दुलहिनिया कहि के कचुआए रहत ही। और तोहरो सब हमें कचुआवत बाटे। अब्बे उठाइ लेब सोटा, अब्बे दौड़ा दौड़ा घरा भर के मारब अब्बे। हाँ। अहे, उठो, उठो, यहाँ आओ, अम्मा यहाँ आओ, यहाँ आओ। पहले हमरे अम्मा के पेटवा पर से गोड़वा, न त पकड़ के तूर देब तोहार गोड़वा, समझू कि नहीं? तोहरे इतना हिम्मत है, तू सास के ऊपर हाथ उठावत बाटू, गोड़ उठावत हूँ, लाते से ढकेलत बाटू, हैं? हटाइ ले ना त हमार गुस्सा में जनतिउ नहीं। अब काली भगवती हमरे ऊपर सवार हो जाइए ना, तो केउ बचा ना पाई तुम्हें। छोड़, छोड़ ए मलकिनिया, छोड़ अम्मा का, छोड़, छोड़। मैं घर में रहे के नाई बाटे, हम जाइत अपने नैहरे। अच्छा निकल जा, निकल जा, कौनो जगह नाहीं बाटे हमरे घर में तोरे लिए। जा भाग, भाग से भाग। अम्मा,